ए दुलहिन। हाँ अम्मा। तई पानी एक लोटा लियावा त। बस अम्मा, अउते हई। पता न कहाँ बिजी हैं, बोलाए पे ना जल्दी सुनते। ला अम्मा, ला। कहाँ रही रे? हे अम्मा, माजत रहली अब बर्तनवा निक से, हम कहे पानी वानी लेके चली निक से। ला, पानी पी। ई पानी पिए ले आए बा? लेके आऊ है? का भयल? ए, देखा कुल जूठ लाग बा। हे अम्मा, नलका पर से चला के लेके आए, माज चला के लेके आओ, सहूर करतब नाई बे, चला के लेके आई है। हे अम्मा, हम माज धो के लेके आए अम्मा, काहे न तू हमके समझतू? इतना निक से माज धो के लेके होवा लोटा घिर्रा के गयन। का जनी कवन सहूर सीख के आई हैं, इनकर माई बाबू पता न कवन सहूर सिखाए हैं, गुल्ली डंडा खेलत रहिन नैहरे में। नाही अम्मा, हम निक से काम करी थे अम्मा, तनी देखा कर अच्छे से, हम देखा माजत रही लोटवा नहीं, तबे लेट होई गल अम्मा। कुल मजनी लाग रही लोटा में। एक हमरे बहिनी के पतोह बा, देखबू तोहार मन मोह ले, इतना सुंदर काम करत है। हम ओका देखी तो देखते ही रह जाई। भाग जा हमरे लगे से, दिमाग खाई जात हऊ। तोहे समझावत समझावत हम पागल होई जाम। हमरे अम्मा के ना जब देखा तब देखा हमेशा इहे लगा रहेला कि हम निक से काम न करी, जो कि सारा काम हम कइ लाइला और मन से, लगन से, एकदम सारा अपन जांगर लगाए ना आइला, तबो हमरे अम्मा के तनको पसंद ना रहा। इतना निक के लोटा माजे रहली, हमार अम्मा औरो गंदा कइ देनी। पता नहीं कैसन उनकर बहिन के पतोह है नी, जब देखा तब उन्हीं के गुण गावत रहेनी, इतनी सुंदर, इतनी अच्छी। बतावा, हम ना सुंदर है? सुंदर मन से देख जाला। माई। का है? का आई है? का लेहे है? कैसे इतना तेज बोलत है? हट के चला जाए हमरे लगे से, तेज बोलत है। हमार दिमाग जिन चाटा करा। का रिसियान है केथा बिना? जा अपने मेहरी से पूछा, का रिसियान का है? अबे मेहरारू कुछ कहेस का? नाहीं, मैं ना कुछ कहेस। का जानी कवन सहूर सीख के आए। तब तो कहे, "हे भैया, ओसे बियाह जिन करा।" नहीं, बड़ी सुंदर बा, बड़ी स्मार्ट बा। ये तो भैया हमरे बस का नाई तोहार मेहरारू, जवन सहूर करतब सीख के आए नैहरे में। हाँ, हट के चले जाया, जा हुई अपने मेहरी से पूछा, हमरे लगे से एकदम, बहुत जल्दी उठा, उठ के भागा। जात है, चल, लेकिन इतना गुस्सो जिन। जात है। हटबे कि ना हटबे? जात है। ई ना बियाह शादी काउ कई देहे, अपने जीव जवाल कई देहे। ऐसन बेटवा पतोह हम लइके परेशान हई। चली काम कर ली। लागत हमरे वो ना आए गन का हुआ, अम्मा के लगा बैठा है, पियासल होइहैं, चली पानी दे दे ताजा ताजा। का रे हे? का भल? माई का कही रे? कुछ ना, हम माई के कली है तो। माई रिसिया के बैठी बाटे में उल्टा सीधा बोलत है। माई रिसिया के बैठी है? हाँ। नहीं तो। तोहर दिमाग बहुत खराब, तो हम मान नहीं। माई काहे उल्टा सीधा बोली तैं? अरे हमरी माई, हम कुछ ना कले, कौनो चीज उल्टा से हम कसम खा दी, कुछ ना बोली। माई का तो अपने मन से बियाह करे है, जो हमरे लगे से हट। हम कुछ ना, वो पानी साथ देले रहली, वही बदे रिसिया गेल हइन का माई तोहार? दिमाग खराब कई दे सुबेरे सुबेरे। हे सुना, हम बढ़िया से माज के देले रहली है, दुई बार तीन बार माजे है, साबुन लगाए के, राखी लगा के, तब ले जाके पानी देहे रहली है माई के। तब तो गुस्सा में पता न का करे। पता नहीं का करे। माई तोहार ना हुआ, तोहरे मौसी हैं, उन्हीं का हमेशा गुण गावे नहीं। अब हम कैसे करी कि तोहरे मौसी के पतोह नियर बनी? चल अच्छा, माई जो माफी मांग। यहाँ हाथ में मार देते हैं, बतावा, दवाइयो ना दिवाई भाई, पिराई। अब ऐसन गलती करी जिन, जात है। करब। जब देखा तब दोनों माई पुता हम ही पर पानी लेके जाते लिए जुड़वावे, बढ़िया से जुड़वाइला। अम्मा, हे अम्मा, हियाँ आके बैठी हो अम्मा। का हौ? का देत हऊ अम्मा, अम्मा करत हऊ? अम्मा, तोहरे मन का ना, तोहरे मन पसंद का सब्जी बनाए है, रोटी, चला खाई ला। बिना बात के बात नाई, पानी देहू, जुड़वाई देहू है, जूठ कांठ लगाई के का जनी कहाँ ऐसन रहू। नहीं अम्मा, हम ना निक के सब्जी बनाए, तोहरे मन के बनाए है, एकदम सफाई से बनाए है, और जितना बताए लो उहे कुल चीज डाले है अम्मा। चुप मारा। चल अम्मा, खाए ले। पानी पी ले है हमार, देख ले हमार मन बिगड़ के, खाना कैसन बनाए होबू? नाही अम्मा, तोहरे मन का बनाए अम्मा। हे अम्मा, चला गलती तो होई गल, माफ कई दा, आज के बाद वैसन गलती ना करब। चला खाए ला अम्मा, तू ना खइबू, हमने कैसे खाल जाए दुनो परानी, वैसे उपासा रहब हमहू अम्मा। हट के चलिए जाऊ। नाही अम्मा, हम हट के ना जाबे, जब तक तू ना चलबू हम जइबे ना करब, हम ऐसे बिना खाए पड़ी रहबे ही। अम्मा चल तू ना, देखा तू ना खाबू तो तोहर बेटा वो उपासे रह जइहें, कहतन माई खाई तबे खाब। आ हमहू अभी तक कुछ ना खाए अम्मा, चला खाए ला अम्मा। चला, चला, जैसन बाटू बनी रहा, चला। हाँ अम्मा, चला। आवा, इतना जिद्दियान हऊ है, चलही के परत ना, जाई त ना। नाही अम्मा, चला खा ला, तू खाबू तब न खाल जाई हम लोग। चला अम्मा, आवा है कि चला आवा। चला, बैठा, लेके आवत है। हथवा तो धोई लेले हू, हे पर बैठा अम्मा। हे खटिया बैठा। ले आवा, ले आवा तू रानी जल्दी। बस अम्मा, लिया दिली। देखा, तोहरे मन का सब्जी बनाए है, मसाला पीस के हाथे से, धनिया और लहसुन, हल्दी पीस के बनाए अम्मा। अम्मा, तब हम जात ही ना, तनी कुछ काम कर ली। अरे मोरी माई रे, के खाए रे ई तोर खाना? झउआ बा नमकत रेले बाटी। नहीं अम्मा। अरे मोरी जितना बताए रहे उतना हम डालीला अम्मा। ई त हमरे बस का नाई बे। नहीं अम्मा। अरे बाप रे बाप। का माई? अरे बेटवा, इतना नमक नाई बे, इतना नमक नाई बे, और झूरे मरचा नाई बे। अरे राम हो राम, हम तो तनी हम चिखी गए। हमरे मुड़वा पे चढ़ गिरी। बनाए है यो, हम सब्जी नीक बनाए, जैसे अम्मा कहेन वैसे बनाए है। रुकी रहो, खाए पहले। तोरे माई? का? नमको सही बा? अरे नदी के गाड़ू, मेहरी कोर्स तो बोलबई करबा। फिर से खा, देख, नमक मरचा सही बा? नहीं अम्मा, मरचवो बस दुइये ठे डाले रहे अम्मा। हाँ माई, सही बा रे। बहुत मन बढ़ावा, मेहरी कोर्स हाँ माई सही बा, झूरे नमक, झूरे मरचा नाए बा, हरदम मनमानी बोलत है। इनकर मेहर अमृत भई बे। कहत हई नाही, नाही, नमक तेज बा, नमक तेज बा, कहत नाही, सही बे। बहुत तेज बा हो। हाँ माई, कुछ कुछ तेज बा, सही कहत है। से तेज बा ना? हाँ। एकर मन बढ़ के तबई कहे बेटवा तई जिन बियाह करो से। तब तक तो का जनी का लोभा रहा, रोज बतियावत रह बियाह करे बिन। हे अम्मा, हम तो चेक करे रही सब्जिया तन की खा के, नमक एकदम सही रहा अम्मा। हम जानत ही ना तो हर जो चाहे, फालतू में दिमाग खराब कर। जानत रहली कि अम्मा के बीपी हाई होला तबे तनकी डाली ला। नमक ज्यादा ना है ते। चाहे जैसन बना के दे तब तू लोग के नीके ना लगे। जाए तो जल्दी कुकुर बिलार के डाला। हमार नसीब फूट गए से बियाह कैले है। हमार का जनी कहाँ से। का माई, काहे इतना गुस्सात है रे? हमें भी न बैठाई रही ऐसन। का मलकिन? हे हो। का? सुना। बोला। हमार जियरा एकदम न उबियाए गल है। तोहरे माई से रोज कहिए कि नून कड़ेर ह, त लोटवा न मजली, त कपड़वा न धोइली, आ जो करी ला कुल। हमार एकदम जीव उबियाए गल है। तनकी लियवले चलता हमरे नैहरे हम्मे। का हो, कौनो प्रोग्राम हो का? हाँ, हमरे भैया का ना बरच्छा हौ। कहिया? हउआ 2 तारीख के। अब लिया चलता त तनी हमरो जीवा अनमान हो जात। आ तू माई पुता अपने मन का बना खा लेता, चाहे जैसन बना के देती, तू लोग के खराबे बा। चला ठीक बाटे, तब चली आवा। चला लिया चला। खलिए हमहू है, हाँ। कौनो काम धंधा बा ना, आवा चली। आवा, चला, तैयार त हम होके बैठले है अब। चला गवा हुआ, हम पीछे पीछे चलत है। अरे हे। का माई? कहाँ जात है? कैसन बैग वैग लेके खड़ी बा? हे माई, हमरे भैया का ना 2 तारीख के बरच्छा पड़ला, तनी जाई भैया के बरच्छवा में। बरच्छवा में जात है, मलकिन है, इनके लगे फोन आए रहा। लौट हट, बैग लेके पीछे। कहाँ रे, कहाँ तैयार है? हमसे पूछे है? माई रे, कहा तो जौन हो ना, इनके भाई के जौन हो बरच्छा हो तो हमरे सारे के समझ ले। तो जाब जरूरी हो बे, कहूँ गा ना है, आइब जाब जरूरी हो। गजब मालिक है गए, लब से बैग उठाएन, माई से ना पूछेन। पीछा जाबे हुई ना, तोर सढ़ुआइन जवन है, सार जवन है, ये कहीं कतौ हमरे भौजैया का अंगूठी दे दे, कतौ सढ़ुआइनिया कहीं कपड़ा दे दे, जे नहीं मम्मी, ऐसन ना है। दौड़ा दौड़ा, अपने मन के जिन करा। नहीं माई, जाए दे, कुछ न होए। हे अम्मा, कोई हमरे घरे का ऐसन ना बा। इन जवन जवन पहिन के जात हन, वैसे पहिन के यहाँ अम्मा, कुछ ना हमारे घरे कोई ले होई, सब ठीक बा। हम जितना कही उतने सुना। नहीं माई, हम जात हई। देखा, अरे बाप रे बाप, हम पागल हो जात है तोके मने करत करत। जिन जो, जिन जो, तोर जेबा झारी नहीं, तोके जिए न देही उही जाबे। तोर सढ़ुआइन सार ऐसन हयन, तोर सासऊ ऐसन है, निमक्खी चूस, तोके एक पैसा देबो न करी, ले ही ले ही कुल। माई बैठ। बैठ, बैठ। ए, बोल, बोल। ना जाबे ना? ना जा माई, तै सही बात कही। 2 तारीख के, अब 3 तारीख के लौट चुप, शांत रहो। माई तै सही कहत हई, सार बहुत सारे नीच हैं। पूरा बह जात तो हमार पैसा कौड़ी जो रहे, बैग से झार लेही, पर्स निकाल लेही हमार, हम ना जाब। निकाले रहन। अरे नीच हैं, बस शांत रहो। तोर भाई भौजाई जानत नहीं कैसन हैं, दुष्ट हैं। अरे सड़ुआइन बा महाहरामी हो, ना जाब माई, टेंशन जिन लेते हैं। अब अहीं के लाइन पे आए हैं, हमरे बहिनी के बेटवा बा, जे ई अच्छर कहत, ते ये अच्छर करत है। अब अहीं के लाइन पे आई गया है, माई सही टेंशन जिन ले, जैसे तोरे बहिनी के बेटवा बा, मौसी के बेटवा हमरे, वैसे हम हुए, टेंशन जिन ले ना। हाँ बेटवा, हाँ। हमहू पतोहिया है ना वैसे। तोहू पतोहिया हऊ ना? सहूर नाब के थौके। उनके नियर हमरे कुछ न करे आवत। हमरे बहिनी के बेटिया पतोह देखबू, जैसे हीरोइन, लंबी तंबी, इतनी उज्जर के गोर के बा, जैसे उड़त चिरई पकड़त रहत है। अम्मा, हम ना निक है। तब माई रे, तब हम जाई, खेते चला जाई, काम धंधा कैली कुछ। हाँ, जा देखा, कुछ काम धंधा कैले। आओ, हे। निकर, घर में जो। 3 तारीख के लौट आई। कुछ ना, मूड ना खराब करूँ, बहुत मारब। अंदर घर में जो। माई, हमहूँ जाती खेते। अरे बहिनी के जोड़ काटत हईन, अरे बहिनी के पतोही के नाई ये होई ही। कबहूँ न होबू ओकरी के नाई। ऐसन सहूर ओकरे बा। पहुँचे त मन मोह लेत ह, कहित ह, भगवान पतोह दे त ऐसे ही दे। चली खाना वाना बनाए लेही। हमार सास हमरे भाई के बरच्छा 2 तारीख के रहा, ना जाए देनी। अबे कबो कौनो काम परे जाइब त हमार भैया पूछी, हम कवन जवाब देब? का करी, अब जैसन मिले बड़े भोगही के न बा। ये देख, हमार भैया फोनो कइ देहेन। हेलो। हेलो बहिनिया। हाँ भैया। अब हमसे तोसे रिश्ता ना बा का रे? नाही भैया, ऐसन मत कहा भैया, काहे के ऐसन कहत हउआ? हाँ? नाही भैया, तोहसे हमसे रिश्ता मरते दम तक रही भैया, काहे ऐसे? नाही, नाही, अब हमार तोर रिश्ता खतम होइ गया। नाही भैया, ऐसे मत कहा भैया। अगर तैं भाई जो गए होती, जरूर होती बरच्छा में हमरे। हे भैया, हमरे अम्मा का ना बहुत ज्यादा बुखार चढ़ गया रहा, इतना ज्यादा तबीयत खराब रहा कि उनके छोड़ के जाए का इच्छा ही ना कैलस भैया। कैसे पुरनिया हमार सास है। त हमें फोन के बताई सकत रही ने, त हम समझबई करी। हे भैया, हमरे चल ठीक हो, कौनो बात ना, सास के अपने सेवा कर, अच्छे से रख। हे भैया, हमरे मोबाइलिया अरे नहीं, अब हम समझ गए। नाही भैया, सुन ला भैया, हमरे मोबाइलिया में के बैलेंस खतम होइ गया रहा, तबे फोनवा ना कइ पाए भैया। जीजा में रहा? ओनहू में ना रहा भैया, ओनहू जानत है, ए समय काम धंधा ढंग का चलत ना, बेचारू घर में बैठल हन, कहाँ से बैलेंस करइहैं? चल बहिनी, कौनो बात ना, जब तोर सास बेराम बा, उनकर अच्छे से सेवा करा। हम तो कही कि वैसे जान के ना आऊ। नाही भैया, हम अपने अम्मा के बिना रह ना न पाई, यही से सोचत ही कैसे उनके तबीयत खराब रहे, कैसे छोड़ के आई। अब कुछ होइ जात त जिंदगी भर का कलंक ना लग जात। अच्छा भैया, हमें बनावे के हमरे अम्मा बदे पकौड़ी बनाए लेही। चल ठीक हो बहिनी, रख। हाँ, रखा भैया। का रे? का बतियावत है? हमार शिकायत है बतियावत हे अम्मा, भैया फोन। नाही अम्मा, शिकायत ना बतियाए अम्मा। हे अम्मा, हम कैसे तोहार शिकायत बतियाइब? हम ना बतियाए। हम कुल सुनत हई। नाही तोरा अम्मा। इतना मन बढ़ा बा। नाही अम्मा। अपने भाई सारी शिकायत हमार किहे है। ना अम्मा, हम कौनो शिकायत ना करे। हम तो तोहार कहे कि तबीयत खराब रहे तबे हम ना गए, इहे बताए अम्मा, और कुछ ना हम बतियाए। अरे हम कुल बात नाही अम्मा, सुनत हई। आयो मैया। कुल सुनत हई, तोहारे इतना मन बढ़ा बा। पतोही हऊ, पतोहा हऊ तू। पतोही के नाम का कलंक हऊ। ना। अरे राम हो राम। हम का ऐसे मत कहा अम्मा। भाग यहाँ से। ले, ले, पकड़। ले, हमार साल का अचार, हम बिहान जाब बहिनियो रे। पकड़। ले, साल का अचार के लेके आ। जल्दी जो। हम जाब बिहान बहिनियो। जल्दी का अचार, जल्दी उठ के। जाना के फोनवा कट गल, नहीं हमार भैया सुने होत का कहत कि हमरे बहिनिया पे का बीतत बा। हम जो कि कौनो शिकायत ना बतियाए, तब्बो हमार अम्मा हमें हमेशा शंका में डूबी रहनी। चली कचार देही। चली हमार अम्मा देनी है धोए के, धोई देही। आज इतना नीक के हम धोई, चाहे जितना मेहनत लगे, सारा मेहनत लगे करब, चाहे 2 घंटा लगे समय, चाहे 4 घंटा समय लगे, बाकी कचारब इतना नीक के, काहे न उ कह दे कि हम नीक के उनकर करीला। सारा मेहनत कई नाई बाज, भले हमार हाथ टूट जाई, टूट जाओ, हमें गम ना बा, बाकी अम्मा का स्टाइल एकदम चमकाए देब आज। इतना चमकाइब उहो का कहिहैं, जैसे अपने बहिनी के पतोहे के खूब बहबाई बतियावत है ना, वैसे हमार ना बहबाई बतिया देनी त कह दीहैं। करिए रोज रोज एक न एक बहाना का टुक्की खोजेनी, हमेशा लड़ाई खातिर। आज निक के कचारे, चनी जल्दी से सुखवाए दे, चनी जल्दी झुरवाए दे। The next day. जात है आज अपने बहिनिया किहाँ। ए दुल्हनिया, तनी सलिया हमें लियाव त। आवत है अम्मा। जल्दी आओ। हाँ, बस आवते है। आओ, जात है, बहुत देर होत बा, साँझ होई गई। नहीं अम्मा, ये देखा, निक के कचारे ले लिया ना, ला ओढ़ना। कचारे रहे? हाँ, मन निक से कचारे रहे। का रे, कौनो मैलिए लिए छुटी त नाई बे। अरे राम हो राम, इहिम कुल निरमवा महकत बा। नहीं अम्मा, देखा हमार हथवा घिस गले, बहुत बढ़िया से कचारे अम्मा। अरे मोरी माई, माई, निरमा नाय बे, निक बोर बोर दुई दाएं धोए से नाय। हे अम्मा, नीचे मत फेंकू, गंदा हो जाए। अब धोए, रगड़ रगड़ के धोए अम्मा, बहुत खूब 1 घंटा लागल सलिया धोए में तोहार। अरे रानी, हे देखा, या कुल लाग बाटे, देखा कुल गंदा। का तू धोऊ, एक कौरच्चो सफान बा? एकदम नीक। अरे मोरी माई, हम तो तोहरे सहूरे से बन्ने पाक गई है। नाही अम्मा, ऐसे मत कहा, हम नीक से कचारे अम्मा। का कही अब हम तोहईं, सुनत सुनत, कहत कहत हमार मूड़ पिराइला। चल अच्छा, चलत हई अपनी बहिनिया के, चलता हूँ। बेटवा कहाँ गा? ऊक बोलाओ। हे अम्मा, तैयार होके आई तब चलत है, ऐसे चली? चल भाई, पहिर, ऐसे ही चल। और बेटउआ कहाँ गा? बोलाओ उहू के। अम्मा, जल्दी आ रे हे बेटउआ। हाँ माई, आवत हई। देखत है, साल देहे रहे धोवई के, यहाँ आओ जल्दी देख हवई। का भे? साल धोवई के देहे रहे, देखत है एकर मइल ओइल छुटी बा। हे, सूंघ, सूंघ, देख निरमा महकत ही में। नाही, आ देखत है? सही बा माई। तहूँ अपने माने चल, तहूँ मौसी के यहाँ अपने चल। हे, चलो। तैयार होइ जाई निक से। ना, ना, तैयार ना हो, आज हीरोइन जिन बना। चला हमारे साथ। चल, चल। चला। हाँ, ऐसे चल, हाँ, चल। चला। का कही चल रे, चल, चल जल्दी, चल। माई रे। का? तै टेंशन जिन ले। हाँ। तै कहा थी मौसी के लड़किया जैसे रहत है ना, अच्छा। ओकर पूरा सहूर हम सीख लेब। हाँ, अब तैं सुन रे, हाँ, हो। जैसे उनकर पतोह रहत, तहूँ वैसे सहूर सीख ली। हाँ, एकदम से सीख लेब, एकदम ऊपर से नीचे तक सीख लेब। कितनी सुंदर है, कैसे नहीं, कुल वैसे पहिने ओढ़े, कुल सीख लेब। चल, अम्मा फटाफट चल। रोज वही के ताना मारे नहीं हमें। चला। ओकरे कि ना, तू का हो, बूड़त पंछी पकड़त है, आवा। अम्मा, हमहू पकड़ब उड़त पंछी। चला, चल बेटवा, सारा सहूर अपने बहिनी के घरे दिखाई देब तोके। हाँ माई। तहूँ सीख लेउ। हाँ अम्मा, हम पूरा अच्छे से सीख लेब। जैसे उनकर बेटवा करत होई, मौसी के लड़किया जैसे, वैसे हम सीख लेब। जैसे उनकर पतोह करत होए। हम सीख लेब, एकदम बढ़िया से सीखब अम्मा, जैसे जैसे हाँ, वही बिना त हम लिया के चलत है, तोहईं सब देखावा ही बिना। सुन सुन के हमार जीव फूलत है। बुढ़िया, ओ बुढ़िया, आओ इधर, काम है। आए बहू। आओ जल्दी। हे दुलहिन, चउरा पछोरत रहे, बन्ने के अन्ना परब हम्मे। बहुत बेरुआ रहे, पड़त रहा। चलो कोई बात नहीं, पैर दबाओ तुम। दबाओ। तुम क्या देख रहे हो? पोछा मारो ना सही से। ठीक बा मैडम जी। बेटवा तनी और जल्दी जल्दी मारा, ना दुलहिन दनक जाए। तुम क्या बोल रही हो? जल्दी जल्दी दबाओ ना। उहे दुलहिन कहत रहे। नमस्ते बहिनी। का बहिनिया? ठीक बा, ई तोहार बेटवा पतोह है बहिन? हाँ रे बहिनिया। क्या बोल रही हो? पैर दबाओ ना तुम। खुश रहा बहिनी, खुश रहा। मौसी, अरे दुलहिन तो हो आई हो। ए दुलहिन बैठ जाई ही, अब चलत है घरे में। प्रणाम मौसी। हमरे दुलहिनिया गोड़ पिरात रहा, हम कहे रची दबाई दे, नहीं बिगड़ जाए। हाँ, दबाओ। ये कौन है? कौन है? हे दुलहिन, हमार बहिन है इन बड़। ये क्या भिखारी लोग को हफ्ते में 10 बार बुलाए रहती हो? हे दुलहिन, भिखारी नाई है, हमार बड़ बहिन है, जाए रची दुलहिन पानी ले आए। नहीं, पानी नहीं लेकर आना, पहले मेरा गोड़ दबाओ। हे दुलहिन, अच्छा जा दुलहिन, तोहईं ले आवा, दूर का रास्ता चल के आए हैं, दुई घोट पी लेइहैं। वाट, क्या मजाक करती हो? मैं तुमको पानी लेने वाली दिख रही हूँ? तब दुलहिन, ना बात आ जाए, तब वो पानी दाना ना मिले। बोलो ना, जाकर नलके पे पी ले। ना लीप दुलहिन जाए हमार बहिन। और क्या? हे दुलहिन, हमसे चाहे जवन कई कराए लेवा करा, लेकिन हमरा सगा सोदर के ना बात आ जाए दुलहिन, ऐसे जिन कहा करा, जानो। ए दुलहिन, तोहार पैर न हम दबाए तबे जाते पानी लेके आए। दुलहिन, ऐसे ना करे के, दुआरे मेहमान भगवान के समान होते। एकवा पैर बाहर करा दुलहिन। ठीक है, लो दबा लो, फिर जाओ लेकर आओ। ए दुलहिन, मिठवा उठवा कहाँ रखे हो, वही बताई दे। सब घर के अंदर है, अभी चाबी बताती हूँ, गोदा अलमारी में है, जाकर ले लो। अच्छा, वो तो हम जानते ही है, घरे के अंदर रहत है। चाबिये तोहरे गोदरेजवा में बा? यस, जाओ वहीं पर ले लो। अब भाई हम चाबी आने जाबे, तोहर कौनो सर सामान एहर होए और दुई लात हमें मारबू। चला हमें चाबिये दे दुलहिन। चल ठीक है बुढ़िया, चल देती हूँ। चला दुलहिन। चलो। चला संझा तोहार ना तेल लगाए लगाए सोफा पे सोवाई बढ़िया से मलब। अब ना बात आई गया, आज तनिके कम मलत है। ठीक है, ऑल the best, चलो। ए दुलहिन, आई उठाए दे तो। तुम खुद नहीं उठ पा रहे हो? ओ गधे, क्या कर रहा है? अपने माँ को उठा। ठीक बा मैडम जी। आओ। उठावा बेटवा, तोहईं उठावा। छठी पे मोटकी कलमे से हमरे लिखिया बस कहाँ से सुख मिले। का हो, देख ला, जैसे जैसे करत हो भैया ना, सीख ला। हाँ मलकिन, सही कहत हो, हम तो सीख लेत हई, लेकिन जैसे जैसे करत है भौजी ने, तुहूँ सीख ले। सही कहत हो, एकदम स्टाइल में रहेले हो, एकदम पैंट उंट पहिने बा। अब ऐसे तुहूँ तो चले के बा, तुहूँ जींस उंस पहिरे के बा। एकदम अम्मा के खुश कर देब। हाँ। ऐसे जींस पैंट पहिनो, ऐसे स्टाइल में बरबो करो। हाँ, वही मन ले बात करू है। हाँ, देखा कितना बढ़िया लगत है। स्टाइल ऐसे मारे ऐसे तुहूँ बार और कटाई लेके बा अपन। एकदम कटा खाई लेबू हो। का भगवान, लेके आए रहे अपने पतोही के देखावे, ई तो गजब स्टाइल देखावत बा, हम का बताई। ओ बुढ़िया, क्या सोच रही है? आज तो आ गई, आज के बाद कभी आना मत। पानी पिलवा दे रही हूँ आज। माँ जी, पानी लेकर आओ। हे दुलहिन, मर मीठा पाइबे नाय किहे, तोहार चभिया नाय पाए, कैसे पियाई बहिनी एक पानी? ओ माँ जी, बताना भूल गई, मेरे मायके वाले आए थे, उनको हमने खिला दिया, पहले इनको लोगों को सिर्फ पानी खिलाओ। दुलहिन, तोहरे नैहरे आले आवत हैं त बजारे क बजारे साला तो उल्टी नहीं आवत हो। एक हमार बहिन आई त एक ढोका का गुड़ौ ना रखे हो। ठीक है, पानी पिला दो, वैसे भी मीठा खाने के लिए शकल नहीं है इन लोग का। अरे दुलहिन, ऐसे ना कहे के, भगवान सबका पैदा किहेन, हमार बहिन है, हम ऐसे ना बोल जाते जैसे बोलत हो। कवन महतारी बाप तोहे संस्कार दे हैं? बहिनिया पे सादा पानी, हम चलबै थे बजारे उजारे कुछ खियाई पियाई, बड़ी दुलहिनिया हमार नाकिस बा। क्या गुनगुना रहे बुड्ढी? तोहरे पतोहे का आगे बेइज्जती हमार करत। अरे बहनी, हमहू अपन पतोह लियाई आई के ना, हमहू फंस गए। ई बात बा। अच्छा, पी, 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 लाइक हमें अड़वा दू मुका मरबा करत है। दुलहिन, कुछ काम वाम होय बतावा जाए, हरियरे वरियरे। नहीं, कुछ नहीं है। तई चल बहनिया, तनकी दुइ ठे बात बतिया लेवा जाए। किधर जा रही हो तुम लोग? तुम अपने घर जाओ, ठीक है? अपने घर जाओ अब। अब आज के बाद कभी दिखना मत। हमरे दुलहिनी के पतोह आई ब्या, तनिका उहुस बोल बतियाइल दुलहिन। अरे बहिनी, आवा दुलहिन, आवा, आवा बचवा। हाँ बहिनी। मौसी, हे मौसी, तोहार दुलहिनिया बड़ी नीक बा। अरे बहिनी, हमार दुलहिनिया सहरैतिन है। हाँ, सहरैतिन है, शहर के भाषा में रहत है। अब सीखे में ना ज्यादा समय लागे। नहीं, बहुत बढ़िया सीखी। देखत नाई हो, बन्ने नरम के बा, इही नाते ना शहर के माले मॉडर्न चलत है। बन सासत नाई करत दुलहिन। जींसिया तू खरीदलू कि अपने नैहर से मंगावलू? अरे, हमार बेटौनवा जींसिया लिया आई बाटे। अच्छा। दुलहिनिया कहत जवन ना, जात लेके आवत है, और हम कहे खुश रहे, रहे, बस। इनकर बरवा पार्लर में कटवाए। क्या है गवार? छुओ मत। हाँ, मलहनी जाए के ना, एंजल ब्यूटी पार्लर कटवाए के आए रहे। अच्छा, अपन बार कुल छिटकाई। अरे दुलहिन, तू शहर वाली बन, तू गाँव वाली है उते। मम्मी, कॉलेज के सीखे के बा इनकर सहूर, कुल सहूर सीखो एकदम बढ़िया से। के कहे बा? ई बहिनिया हमार? ना मम्मी, कह रहे हो ना? अरे बहिनी पागल है क्या? ई का सिखावत है? हम खुदे गाँव भाषा सिखाओ, सिखाओ, तुम्हार बुद्धि झंडा आ जाता है। नहीं मम्मी, हमार पहले मम्मी कहले हैं कि हमार पतो, हमरे बहिनिया के पतो एकदम ब्यूटीफुल बा। ए, तू नहीं चला, तुमसे मारे बच जाई, मारे बच जाई, मारे। इनसे तनके से बतिया ले। नहीं, आड़े, आड़े बतिया। पूछी, पूछी कहाँ से सजाई। और छोटकी, का हाल बा? पहले खिसक कर बैठो, फिर बोलना छोटकी, छोटकी। खिसक जात है, बतावा। वैसे तुम कितने दिन का नहाए हो? अरे नहाए धोए का है एकदम, किसन कितना दिन नहाए है? नहाए धोए का है, सेंट वेंट मार के। नहाए नहीं हो। का हुआ? लग तो रहे हो जैसे नहाए नहीं हो। मैडम जी। क्या है? पैसा दे देते हैं, कुछ सर सामान लेते आए। क्या होगा? मौसी के लड़के वड़के मौसी उसी आए हैं ना। तुम तो ऐसे पैसा मांग रहे हो जैसे तुम्हारे ससुराल के लोग आए हैं। ये कचड़े लोग का इज्जत दोगे आप? तुम लोग तो झोपड़ी में से आ रहे हो और देखो मेरे पास महल है। चला ठीक मैडम जी, जब ऐसन बात है तो हम चलत है। हाँ ठीक है, जाओ। पता नहीं कहाँ से आ जाते हैं मुंह उठाकर। का मौसी? का दुलहिन? एकर सड़िया बा, बड़ी निक के बा। ई बहिनी हमरे दुलहिनी एक सड़िया है, फाल ओल हमही लगाए के देइत है। कबहूँ काल कतहूँ जात होत घूमे उमे ने, ना लगाए त हमरे जियरा के बड़ी न फजीहत करे। ए माई हे। का भैया? पैसा मांगत रहे मौसी उसी को, मतलब, सबके खा कुछ लिया बिना सब्जी उब्जी। अच्छा, खातिरदारी करे बिना दुलहिनिया से पैसा मांगत रहा? पैसो अत ना देत, का करी, ना समझ में आवत है। अब भैया तोहार मेहरारू है, जब तोहरे बस में ना आइबे त हम का करी? चला चोरी ओरी से गेहूं ओहूं देबै थोर बहुत, बेच ओच के जाया लेके आया कैसे, लेकिन लियाई देबा बेटवा, तब बहुत निर्गत करे, हमका त बनवाहुन दे। हे मौसी, जाए, जाए तो। अगर जबरदस्ती उधर उधर पैसा से कतो अपने लियाए दे, एक आध दुई पड़ाका घींच के मारे, का इज्जत रही है माई? अरे बेटवा, तोहू के मारे, हमहू के मारे, तोहार त निक नई शरीर है, ओज लेबा, हमार बुढ़ाई शरीर है, मार मुर दे टूट डट जाबे, हमार डगरा पार हो जाए। ता मौसी, हम कुल पैसा कमाए के मारे लिए, कुल उहे रखे बा, 1 रुपया हमरे लगे रहू ना दे। हे बेटवा, जाए दे, जैसे चलत हैं चले दे, एक दिन का आई है, उपवास आई के सोई जइहें, चली जइहें अपने घरे, खाइहें पीहें। हे माई हे। का बेटवा? चलती तहीं एक दाई कोशिश करती कि जान पैसवा दे देत। चला, हे दुलहिन, आई हमरे साथ में चल तू, के जान तोहे लजात देबै करत। चला, चलत है, काहे ना चलत? चला दुलहिन। सिखाई बदे त आयल है, सीख ले बढ़िया से। सीखे बिना दुलहिन तू कब्बे का बोलत हौ? चल माई, चल। तू नाही मौसी, हमारा मत चला, चला दुलहिन, तोहे लजाए हमार दुलहिनिया ने, के जान दे। चल माई, के जान का। हे दुलहिन हे। क्या है? हमार बड़ बहिन आई हैं, का कुछ खइहैं पीहैं ने, अई पैसा दे तो दुलहिन, पनीर मंगाई देइत। पैसा ऐसे मांग रही हो जैसे पेड़ पर उगता है पैसा। अरे दुलहिन, हमार बेटउआ कमाई के लेके आइबे का, तू कमाई गई रहो? क्या बनाओगी? पनीर दुलहिन, साल भरे में एक दाईं आई हैं, खियाई देइत। उनका शक्ल है पनीर खाने के लिए? का करी दुलहिन, अब अपने बहिनिया कही, अब की सर्जरी करवाई के आए, अब की देइ दे। चाहे जो करे, हमसे मतलब नहीं। वो क्यों रुक गई रात? कहाँ सुतेगी? हे दुलहिन, हमरे लगा सोई जइहैं, तनिके तकलीफ है, गोड़वारी मोड़वारी सोई जाबै। ई बिना कहत रहे माई, ऐसे शादी जिन कर, पूरा जिंदगी झंड के रख देबा। ए, नीक त बा हो तोहर दुलहिनिया। क्या है गवार, क्या लग रही है? अरे हे दुलहिन, मैडम, हे दुलहिन, ऐसे जिन कहा, मजाक जिन उड़ावा, काहे हंसत हौ? हमार बहुत संस्कारी पतोह है। ऐसे त हम सोचत रहे पतोह पावे के, लेकिन का करी, तू अंग्रेज कट मिल गया हमका। दिख तो रहा है कितना संस्कारी है, गवार है। छुओ मत, बेवकूफ। हमके खरीदवावे के है ना, यही। हाँ तो जाओ खरीदो ना, किससे बोल रही हो? दुलहिन, ई कुल तू का खरीदबू? मैडम जी, हाँ, हाँ, काम वाम ना कर पाइबू, ई तो खाली बैठी रहत है। नहीं मौसी, हमहू की कुल लेवे के बा ना, जरूरत बा, अपन जरूरत। तुम्हारे ऊपर शोभा नहीं देगा ये सब। काहे में हम खराब लगी तो? हे दुलहिन, मंगाइबू कि नाय, मंगाइबू कि नाय? हे माई हे, जात है हम गोहूँ बेच के पनीर ले आई। हे दुलहिनिया, तो कैसे सोना नियन पतोहिया निहारत है? देखे रहे कैसे डिजाइनिया में। छुओ मत। तुम क्या बोले, फिर से बोलो तो। वह कहत रहे गोहूँ, पैसा न देबू तो गोहूँ बेच के पनीर ले आई। कहत हन जाई बखरवा मस गेहूँ बेच के ले आई, अगर न होई पैसवा त। का कहत हौ? तोड़ दूंगी पैर। मार तोड़ देबू? और क्या? का? और तुम बार बार रिक्वेस्ट मत करो ना। हे दुलहिन, आलू ये मंगाई दे तू, गोभी ये मंगाई दे तू। बोल रही हूँ, नहीं, नहीं। जाओगे कि नहीं? दुलहिन, आलू मटर मंगाई दे तू, टमाटर चटकार सब्जी यही बनाई दे। नहीं, जाओ, मेरे पास कुछ नहीं है, जाओ। जा दुलहिन, अच्छा गाय लगाई तो ढेर के दूध दे देबो हमके। कुछ भी नहीं, वो लोग बोलो, वो लोग अपने घर जाए, ठीक है? रहने के लिए उन लोगों को नहीं है। ए बहिनिया। का बहिनिया? इहे अगेठा मा दूध लेके आए बहिन, इही बार चोर पी ले जा, पिया। हमार दुलहिन से देख है, पिया, पिया जल्दी। ये तो मेरे लिए था ना, तुम गवारों को दे दी। हे दुलहिन, हम ना समझ ही नाहीं पाए दुलहिन, हम कहे बहिन ये सबेरे सोई से ब्याह, दुई घोट पी लेत का हो जाई, एक दिन दुलहिन कुछ न होए, पियाई दे। अच्छा, ये लोग गए नहीं अभी? हे दुलहिन, जइहें जब उनकर सबके मन कहे, का उधार लेत हैं। बुढ़िया, आज तो दूध पिला रही, कल जूस पिलाएगी। तेरा मन बहुत बढ़ गया है। नहीं दुलहिन, हे दुलहिन, अरे दुलहिन, क्या करा दऊ? तुम लोग निकलो, निकलो, यहाँ से निकलो, बहुत जल्दी निकलो। तुम भी जाओ घर में, उठाओ। ए बहिन, तू जा। निकलो, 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 बहुत जल्दी निकलो। निकलो, निकलो, तुम अंदर निकलो। जाओ, तुम लोग जाती हो कि नहीं? जाओ, तुम भी अंदर जाओ, अंदर जाओ। ए दुलहिन, अब जिन मारो, दुलहिन, तार गोड़वा धरी, अब जिन मारो। छोड़ो, छोड़ो, जाओ अंदर, अंदर, बहुत जल्दी। दुलहिन, तू जा, हम चली आई। हाँ, चलो, जल्दी आओ। जा, जा, जा। करके जल्दी आओ। हाँ, जा, साड़ी वाड़ी लेके आवत है, जा। के गाय मार सुत्ते रही होई कि ही कोई जात निकरा। अपने बेटौना के दूसर बियाह कइ ले देब। चला दुलहिन, चला, अपने घरे चली। हम बहुत बढ़िया सीखे ले हैं अम्मा, है ना? तो सीखा कि ना? बहुत बढ़िया सीखे। माई रे, अब हमें घरे झाड़ू पोछा करे के बाटे, मेहरारू जौन हमार बात कहे, ओकर बात माने के बा। चल आगे। हमहू का बे बूढ़ा, हमार गोड़ दबइहा, जान लिए, सीख ले ले हमहू। हले रे, मलकिनिया, ले पकड़। कैसे मौसी के मारत रहन उनकर पतोहिया, देख रहे हो? हाँ, एकदम वैसे। वैसे एकदम हम सीख ले ले बाटी। एकदम ऊपर से नीचे सीख ले ले बाटी। अम्मा का सेवा वैसे करब। एकदम, एकदम। एकदम 9.5 से। एकदम। अरे का बहिनी? चला बूढ़ा, चला, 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 तोसे बर्तन मजवाई। चला, चला, झाड़ुआ मजवाई। चला न दिगाड़ू, जवन कहत रहला है ना, हई कर दे, हऊ दे, मैया के मानत रहला है ना, आज के बाद बिहान ना जब अरे, अरे, अरे। जींस आने ना, जींस और बढ़िया वाला टॉप चाहिए हमें। अरे तो ठीक बा। हाँ, तो हाँ, तू सुन ला, तोहार सेवा इहे बा कि बढ़िया बढ़िया छौंक के ना बनैलू, तो वह डंडा देखे तो ना, कुछ नहीं। ए, तू चला, जल्दी चला जा। चला। यही लागे बाजारे जाया जींस आने। जात ही, जात ही। चला। हम बैठ के बढ़िया से कुर्सी पे रील बनाए, एकदम बार कटवाए के स्टाइल में। चल बुढ़िया, चल। अरे, अरे, का बहिनी? चल, सीख ले ले बूढ़ा, एकदम बढ़िया से सीख ले ले मौसी के पतोहे के सहूर, एकदम बढ़िया से। आवा दुलहिन, आवा। ओए बुढ़ी, किधर जा रही हो? किधर जा रही हो? किधर जाना नहीं है। इधर आओ, इधर आओ, यहाँ बैठो। नहीं, इधर बैठो, इधर आओ, इधर आओ, इधर इस साइड आओ। का बताई, हम अपने पतोही किहाँ के लिया जाई क्या सोच रही हो? कुछ सोचो ओचो मत। ये लो, मेरी साड़ी में फॉल लगाओ। और वो नद्दी गाड़ू गए हैं, कैसे बोलत रही दुलहिनिया हो, अंग्रेजी में बोलत रही। हाँ, वो हमार हस्बैंड हैं, गए हैं, कैसे बोलत रही, हमार दिमगवे ना काम कर, सीखे तो बाकी भुलाई गए। चला कहत ही कोशिश पतोहिया के सीख लिहेस, वही बहिनिया के पतोही वाला कुछ कुल बड़बड़ मत कर लो, मेरी साड़ी में फॉल लगा दो जल्दी से। अब हम का करी, इतना निक काम धंधा करत रही, अब तो हमसे कराए। वो हस्बैंड है, वो गया है मार्केट मेरे लिए जीन्स टॉप लाने के लिए, अभी तक लेकर आया नहीं। वो आ जाए, उसकी मैं ना चमड़ी उधेड़ लूंगी। और तुम जल्दी जल्दी फॉल लगा लो, ठीक है ना बूढ़ा? भुला मत, तू ही काले रलू, हमार पतोहिया स्मार्ट, हमरे बहिनिया के सीख के आले, झेलो। हमरे त फलवऊ लगावइ नाहीं आवत, अब का करी? लेकिन अब सीखइ के परे कुल। का कही, नासइ लियाइ के गए, एके हम फंस गए जाइ के। हम तो अपने आप के खुद धोखा कमात हई, हरी राम। जल्दी जल्दी हाथ चलाओ। हमरे बस क त नाई बे।